का बताई भैया, बहुत परेशान है ना, आज एक्को रुपया जेबे में नाई है, एक्को रुपया खर्चा नाई, जका दइ दियो ते देख नाई उनाई लेत है, और लेक होई तब गिड़गिड़ गिड़गिड़ करिहैं, घुटना पाए जइहैं। हाँ भैया बताओ। हाँ हाँ, देबे भैया, देबे, देबे काहे ना भैया, देबे काहे ना। अरे तो उतना गर्मियात का है, दे देबे भैया, हमहू ध्यान ते नाई देत है, तब का करी? का? देखो, गारी गुहा न देओ, हमरो मुँह है, हमहू गारी गुहा देख जानित है, हम देबे तो सुझाए जाबो, समझ में आवा? का दुआरे पाके बेइज्जती करबो? तो तू हमार बेइज्जत करबो तो हम दूसरे के बेइज्जती करबे, जे हमार लिहा है। हाँ तो ठीक है, करो यह है, हम अब यही साइड जाई, तब यही साइड चल दी, हम तुरंत जाई थे, जाई। भैया पैसा दे दो, बिस्कुट लइबा। का हो रे, हियाँ का करे आयो है? पैसा दे दो, बिस्कुट लइबा। हैं? पैसा दे दे, बिस्कुट लइबा। पैसा दे दी, बिस्कुट लइबो? हाँ। खाए को आई नाई पाए हो घरा? खाए ना। खाए रहा तब का करबो बिस्कुट? खाए ना वो। खाई ना, इनका दिन भर इनका पैसा बहुत, वैसे गाड़ी खराब होइ गए, का बताई, खेता का ना चरी उठावे, गाड़ी खराब होइ गए, जीव कचुआया हो तुहूँ से। और काम धाम कहूँ चलत है ऐसा, जौन पैसा तुका दिन भर पैसे खंगा रहत है। जाओ, चलो घरे। पैसा। और का हाल है बे जयराम? जय राम। और छोटकू भाई, और बढ़िया है बढ़िया सब। है, बढ़िया है। हाँ, सब मारो ना पहले। हाँ। सुनो, हमार पैसवा दो, पैसवा। का भा? पैसवा दे दे भैया, पैसवा। सुनो, सुनो, सुनो। पैसवा मांगे आवा है, हमें लागत है। सुनो, हम नहीं पता, पता नहीं का गुनगुन, गुनगुन करता है। का कहा तो? दो। हैं? पैसवा दो, पैसवा। सुने ना हो, तेरा भाई बीमार है। अरे, कोई नहीं बीमार भैया। अब ठीक है? अरे, बीमार कोई ना है, पैसवा दे दो, पैसवा। मने अब ठीक है? अरे, तब कोई बीमार नहीं है यार, तब ठीक कैसे रही? का बा? कोई नहीं बीमार है भैया, पैसवा दे दो हमारा पैसवा। हाँ, हम जहके लिया ते का मारे डारत रहा हमें। मारे डारत रहा? हाँ। कैसी घर खोदवा देब तोहार। मारे तैयार रहा मैं, तो पैसा दियो, काम पर पैसा दियो जल्दी। अच्छा, यही से बीमार होइ गया। अरे भैया, कोई बीमार नाई है, पैसवा दे दो हमार। पता नहीं का गन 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 करते हो। अरे अब कहाँ देबो पैसा? लाओ तो मने अब ठीक है? ठीक है भैया, ठीक है, पैसा दे दो बस। देबो ना देबो? तो मने अब ठीक है तो बताओ उनके। अरे भैया, पैसवा दे दियो, पैसवा। अरे कनवा काहे उखाड़े रहत हो यार, तो हम का करी? तबीयत उनके खराब है तो मने हम का करी? तो पैसवा न देबो तू? ए, हमें वैसे बाजार जाए के है यार, आज अहे बाजार चलबो? अरे सुनो भैया, पैसवा हमार कब देबो, जोन लिहो रहा पैसवा? हाँ, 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 गड़िया है, चलबे बाजार, चलबो? अरे दादा, गूंगा नीक लेकिन सामान तुहूँ का लावे कहन है। गूंगा नीक लेकिन बहिरा ना नीक, नाहके में का बहिरा आदमी पैसा दे दिहन। नादा लावे के है हमें, वो आज का है, आज कुछ कहा जात है, का है आज? आज कुछो नहीं है। ना, नादा बर्तन से कहा था लावे के, तो हम दू ठो नादा लावे के गाय खातिर। तो तू पैसवा कहिया देबो भैया, हमें बहुत जरूरत है, मार डारी हमें ऊ। क्या मार डारी? वह जौन पैसवा हम लिहा हन। कैसे पैसा लिहा हो तू? अरे इनसे हम लिहा हन भैया, तो का, तुमका ध्यान ना, तो उनसे ना लिहा ना। अब वो पैसा मांगता, तू देते नहीं हो। तो तू से पैसा वह लिहा है? अरे हम वहसे लिहा हन बहिर। तो ना दियत होई, हाँ सही बात, तहार आदतियो वैसे उ देई का, हमरे घचावत हो, उतना देर से तू आयो है, लेकिन पैसा के कोई चक्कर कहो ना हमसे, ऐसे वहू से जात हो, खड़ा रहत हो, वो पैसा कहबो ना, बस पैसा कोई नहीं देत, हमरे घर से थोड़ा है कि तुरंत निकाल के मुंह पर मार देत हो रे। अरे कवन तू लाख खा दे मुंह पर मार देबे, एकदम हमार जौन लिहो तो दही नहीं पावत हो आज तक। लाओ दियो पैसा लाओ। क्या क्या भैंस भाग गए? अरे भैंस कोहे नाई भाग गए भैया, लाओ पैसवा दे दो, कचुआओ ना। हम पता नहीं का कहत है, मेरा कुछ समझ में आवत और नहीं है। भैंस पता नहीं क्या भैंस भाग गए। तोहार भैंस भाग गए, पैसा दे दो हमें। तो दूर से बात करो यार, तुम्हार पखौरा अखौरा हलाए रहा तो चलो तोहार जे लिहिस होते से हम दवाई दी पैसवा और का। अरे तो तुहिन लिहा हो, तुहिन। तो तोहरे घर पैसा ना, बस है कि जैसे ये लिहिस हुए, ते का ये मेरे पैसा ना दी थे। हमरे घर सभे ना आई है, पैसा तुरंत टन से दे दे मुंह पर। चलो, मार पीट के पैसा लेओ, ये मेरे ना हुए। मनई कहाँ हम लेके चली ना हो, पंचायत उनके घरे लेके चलो। तब जब पैसा तुहिन लिहा हो, पैसा तुहिन लिहा, तुहिन का मारी, तुहिन घर पंचायत लेके चली, बटोरी आदमी। तब बहिर। मनईवन का हम बटोर ले? अरे तू अपने घर खत्ती बटोर लेबो, अपने घर खत्ती। यार तू जो कहे कचुआ, कहे गटइवा हमार दबाई देत हो यार। अब पैसा दे दो, बहुत होइगा तोहार, बस। एक तो हम कही थे चलो पैसवा दवाई दी यार, और ऊपर से ते तू हाँ, दादा दे दो पैसा अब तुम पे। कब? पैसा लाओ, पैसा लाओ भैया। ना, हम कपड़ा उतार ले जाब तोहार। हाँ, कपड़ा हमहू चले खाने, कपड़वो लेबे। अरे फाड़ डारिया, कैसे पैसा दिया था कि का बताई दादा, परेशान होइ गए हम, यह का बहिर आदमी पैसा दे के अब कहाँ फांसी लगाई ली हम। दे दो भैया, हाथ जोड़े थे, दे दो पैसा, दे दो, कोनो में चला जाई हम। का बात यार, रोवत काहे हो तू? भैया पैसवा दे दो, हम नाई रोई थे, हम हंसते चला जा, पैसवा दे दो बस। हाँ, तोहरे गाँव में कोई मरि गा है ना? अरे कोई नाई मरि गा है भैया, कोई नाई। तबीयत क्या का खराब रहा यार तोहरे गाँव में? कहाँ फंस गए ये बहिर आदमी के चक्कर में पैसा दे के दादा। हे भगवान, जाए गाँव में बताई दे यार, और का, तो कहिया खत्म भया है? 5 साल खत्म भया रहा। लाओ, पैसा दियो, जाई हम। हे भगवान, ये शायद मनई बहुत मरत है। हाँ, तू बचा रहे हो अपना। मनई ये शायद बहुत मरत है। संभर के चलो भैया। हाँ, तुहू बचा रहे हो, बहिर आदमी है ये हो तू। पैसवा तहार हम देवाई दे, पैसा तू टेंशन न लिहो, ना हो उनके घरे पंचायत लेके चलबे। अरे तू अपने घरे पंचायत लेके चलियो, जब तोहिन पैसवा कर्जवा तोहिन लिहा हो हमार। तू लिहा हो? तू लिहा हो हमसे कर्जा, तू लिहा हो। भाई यार, तो तू कहाँ लिहा हो? हमहिन तहार दीन चाहत रहन पैसवा। हाँ, तो वही मांगे आए हैं हम आज, वही जोन दीन चाहते हो। अब तू मांगो, मांगो चाहे ना, हम दे देबे पैसवा। तब कहिया दे देबो? लेकिन तू आदमी बढ़िया हो भला, एको जमान कहो तो ना इतना दिया कि पैसा हमार लिहा हो। तू अब पैसा दे दो, हम चला जी, तो हम मार डारी, हमार घर खुदवाई दी कहा था। दोसर कोई हुआ अब तक हमार घर खान के देत भैया। अरे तो हमार उ घरा खुदवाई दी, हम तोरे घरा ना आए हैं, तो हमार खुदवाई दी, पैसवा दे दो, जाई। अरे तो उनका गाड़ी ले यार, पैसवा ना दिया तो उनका पकड़ के वहाँ कूटो। अरे हम्मे वह का दिए खाए, तो हम्मे देबो तो हम का ले जाब देबे। बहुत यार फुसुर फुसुर करता है यार, हमरा कुछ समझ में ना आवत। तू पैसा निकालो, जेब खोलो, देखो जोन हो तो हम ले जाई, दे दी, छुट्टी होए। गड़िया ले जाबे हो? गड़िया नहीं, पैसवा दे दो, गड़िया का करबे हम? यार, हमहू जाई रहन ना दवा लादी लेके, बस ना आई मिली। तो भैया पैसवा दे दो, कोनो में मान जाओ भैया, तो हमें मार डारी, जान तो बहुत बेकार आदमी है वो। खराबो हो गए। हाँ तो लाओ पैसवा दे दो, निकालो जेबिया में से। तो यार, कई बजे खत्म भया रहा हुआ है? अरे यार, कोई नहीं खत्म भाई, पैसवा दे दियो बहिर आदमी। अरे देबो पैसवा कि ना देबो तू, हाँ? यार, तू हम्मे झिझकोरे काहे मारे रे? तू पैसवा कहीं तो चलो दवाई दिया तब का? देखा तो, अरे देखा तो भैया, जब यही खुदे पैसवा लिहा तो कहते से दवाई दी। पैसवा ये तो पैसा दवाई दे भाई। कब दे देबो? कब दे देबो? एक तो ई पता नहीं का कहा था, हमरे समझ में कुछ आवत ना यार। तू अवधी भाषा नहीं बोल पावत हो। तू एक बात बताओ, देश पर सुनो, रहा था यार। तू एक बात, तू कम सुनत हो का? पता नहीं कौन भाषा बोलता है, जैसे अवधी भाषा हम भी बोली थे, तू परदेस रहता हो तो तू अंग्रेजी और हिंदी गबड़ के बोलता हो तो वो हमरे समझ में आवत हो नहीं है यार, अब का बताई। अवधी ना बोल पावत हो तू। अब भैया हम जाई थे। हमहू सोचे थे तहार पैसा मिल जाए, चले दवाई दे यार, तू हम्मे मारे रहा तो मूड़ उड़ हमार उखाड़ डारे हो सब। हमहू सोचे थे पाई जाओ, जाओ बढ़िया अपने भाई दवाई कराओ, ठीक ठाक से रहे हुए, तुहू मजा में रहो।